अरे तोहरे फूहरपन कइ सुअर सारा गौआ छछुंदरऊ, का करबौ तेल गमकौआ, छछुंदरऊ, का करबौ तेल गमकौआ। और पनौती, कहाँ चल्यो? ई ककवा सारे रस्ता में बैठा रही, जैसे कोनो कामे खातिर निकरो, तुरंत टोक दी। एकर इज्जत नेक मुँह देख लियो, तो काम पूर होत नहीं है। का मने मन भुनभुनात हो पनौती? बतायो नहीं कहाँ चल्यो? हम पनौती हन? हम तुम्हें पनौती दिखाई पड़ी थे? तब और का, तू पनौतिये तो हइये हो। तू जहिया पैदा भय रहा, तहिया गाँव में बाढ़ ही आइ गई रही, और जहिया तहार बरही रहा, वही दिन भूकंप आइ गा रहा। तुमसे बड़ा पनौती धरती पे पैदे नहीं भा आज तक। हे काका, कायदम बोल लियो, नहीं सरू मार के इनके तोर खोपड़ी फोड़ दियो। अरे पनौती, तू तो रिसियाइ गयो एकदम हो, भड़का जात हो। अरे हम यह तो पूछन ना, कहाँ चल्यो? जहन्नुम मा जाई थे, चलबो? अच्छा भैया, हमहू के लिहा चलो, जरूर चलब। अरे चलब काहे ना, सुने नहीं बड़ा नीक जगह है हो जहन्नुम। काका, रोज रोज हमें टोका ना करो। देखो तो भैया, आजकल के लवंडे पार्टी पार्टी कहीं निकल लीन ही। लागत है लॉर्ड गवर्नर हो, कौने कामे के जा फिर टोका ना करो। अरे बाप के रुपया फूंकत है, फूंके दियो हो, हम्मे तुम्हें का फूंके। अरे उड़ी उड़ी बैठी हलवैया दुकनिया, उड़ी उड़ी बैठी हलवैया दुकनिया हो रमा, बर्फी के सब रस ले लिया रे पिंजड़े वाली मुनिया, बर्फी के सब रस ले लिया रे पिंजड़े वाली मुनिया, चलत मुसाफिर मोह लिया रे पिंजड़े वाली मुनिया। रगाओ, रगाओ तुम, तुम्हें काम धंधा तो है नहीं, खाली दिन में बैठ रगाओ। आओ मंथरा, तोहरे तो कमी रहा, आओ तुहू आई गई, आओ तुहू पूर कइ लियो आपन। मंथरा के का कहत हो, हैं? मंथरा के का कहे हो है? नीके खती बोल दियो तो बताओ थे मंथरा हुओ। मने ई नहीं सोचते हैं कि जाई तई भाई घास वास काटे लाई, गाय गोरू सब खड़ा बाटे, हमरे ही मुड़ब लाइक कई दिन बाटे कुल हैं, जानो नौकरानी हुई हम, हम ही सब करी। का रे, का होइगा तो का हुआ से एकदम गरमाने चली आई थी, हैं? का हम गरमाने चली आए? हम तो आए ना बतावे कि जाओ बैलो खड़ा बाटे, तनी भाई उ कोयर डाल दियो, और ओकरे बाद जुड़ते हम ही कहिया मंथरा तू ही बोले हो है। अरे के तुहका नौकरानी कहत है? तू तो रानी हो, नौकरानी के कह दी तुहका? हाँ, हाँ, बहुत रानी राखे रहो। लाए हो जब से तब से सुबह संध्या खाली भिड़ान रहत हो, घर के काम करो, फिर बाहर के काम करो, गाय गोरू देखो, तार लड़कन बच्चन देखो, कुल हम ही करीत है, कुछ तू करे जाते हो? ए भगवान, ई मेहरारू मुँह होई गए कि मशीन होई गए, बोले शुरू करी तब बक बक, बक बक, बक बक, बक बक, चुप्पे न होई दादा। तो हम बेकार हैं, जाको उनसे नीक ले आओ, दूसर हियरी लियो, नहीं जेका कत्ती बैठ के हियाँ गावा करते, तेका बलाई लियो, ते काम करे तोहार। जाओ बउरहा, केका कत्ती गाई, अब हम यही उमर में ही हैं। अरे, तै मन मनसान कई ली थे, थोड़े गीत गौनई होई जात है, हंसनुमा खुशनुमा माहौल बनाए ली थे थोड़े एक। हम्मे न पढ़ाओ, जाए केहू दूसरे पढ़ाओ, हम सब जानी थे तोहार, जब से आए हैं तब से तो इहे तो देखी थे तोहार। लागत है आज फुल मूड में आयु है लड़े, कुछ ज्यादा गरमान हुई, हमें तो ठंडाबो ना। आओ बैठो, बैठो, तुहू कुछ सुनाई दे, गीत गौनई सुन लियो। नहीं, हमें नहीं सुनाई है, हम जाई थे, हमें काम बाटे, हम सतिया थोड़ी ना हैं तोरे। अरे बैठो, का 24 घंटा काम, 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 काम लगाए रहत रे, बैठ जा थोड़े। हाँ, हम बैठ के तहार गौनई सुनी, कमवा तो तहार दादा करिहैं ना सरगवा सुतरी के। तू बैठ लगाओ, हम जाइत है। अरे थोड़े ठंड राखो, अतरा नहीं झल्लावा जात है, जतरा तू चढ़ी हो तमतमाम ही हो। हम जाइत है, मन कही तो बैलन का कोयर भूसा कई दिहो, और थोड़े लकड़ी लाइके दे दिहो, नहीं संझा खाना ना बनी तो बैठ के गाना गायो। का हो दादा, कौन मेर पतुआ ले आयो रहा? आ तू तरी गयो, सुनत हो? देखो तू वहीं बैठ के टुकुर टुकुर, धरा वरा नहीं राखी देखो। चली भैया, अब गीत गौनई कोनो दूसरे दिन, चली कुछ कोयर भूसा कई दी और लकड़ी कंडा दे दी भैया, नहीं संझा के कही के गई, धमकिया गई है कि खाना वाना न देई। और तू तब तक वीडियो देखो, मजा लियो और वीडियो लाइक कर दियो और चैनल का सब्सक्राइब कर लियो, हमसे जोने जुड़ा रहो और नई नई वीडियो पाओ तो सबे, ठीक है? तब तक ले भैया, राम राम।